है मालिक, दे दे। अब तोका बार बार समझाए ये ना, मार, नहीं, मालिक, नहीं। हाँ, हाँ, अरे मन में आना तो, हाँ, अरे। मन में आना तो। खेती सब काम काज बिना परी रहि जाती है। तो गोड़े के है का, माँ बोए दी, कुछ अनाज पैदा हुई जाए तो घरे दुआरे में खाए के जुगाड़ हुई जाए। ऐसने कमाई धंधा तो होता ही ना आया है, कुछ तो करे के परबे करे। हे प्रभु, प्रभु की माया अजीब है। बारिश नहीं होती है, मोर कहकात है। हे प्रभु। ये अगर हम खड़ा होइके दुनिया भरे के बकचोदी करब, तो खेतवा जौन हमार परा रहि जाए, हमरे के का पैदा होए? कुछ काम करी, जल्दी गोड़ ले, त घाम इतना धूप है। हे भगवान, कैसा कैसा भगवान सबको पैदा करा, लेकिन गरीब घरे में ना पैदा करा। बड़ा झंझट हो, इतनी गर्मी है, बतावा ले। पीछे देखी तो जैसे भैंसियन चरई जात ही तो पिछुआ लखत ही, तो कैसे हम तो आज तनिको चरेन नहीं है, वह निहा दिया है। गोड़त ही तब हो इतना अबे परा है, कैसे गोड़ा है? तो घामे के मारा हफरा छूट गया। रोजी रोटी कैसे जुगाड़ होए? अकेला आदमी लाचार कैसे करे बताओ? और घरा में तो कहूँ पानी दाना के इहो नहीं कि जा है खेते बारी काम करता हूँ, कुछ लेते जाई तनी के पानी उनी पिया दी। हे प्रभु, सहाय कैसे माया है। बैठ जाई तनिक देर। बताओ, इतना सूरज ऊपर चढ़ गया है, ये नहीं हमरे, हाँ, गुंजा तो आवत यहाँ पानी लेके। चला, पानी लेके तो आई गई। कहो चंदन। हाँ? खड़ी दुपहरिया में तू का खेत गोड़त हा, घाम लागत हा, एको मिनट रहाइश नहीं है। अब का करी, ना गोड़ब तो फिर कैसे होए खेतवा बरिया, कुछ खाए के जुगाड़ यही में तो होता। ले पानी वानी पी लिया। हाँ। चला मेड़वा पर कुछ काम है। ला, पानी पी ली तो चली। हे प्रभु, बड़ा घाम है। जितना पनिया लाऊ हूँ, इतने में तो आदमी सौंसू नहीं पौते, तू पिए के लाए है। एक लोटा तो लेके आए ही। हाँ, हाँ, हाँ। करेजवा तो तर रही है एकदम। हाँ, मजा आई गे। ले लोटवा। लाओ। चला। ठीक है। बैठा, बैठा। का बताई, कुछ कहत नहीं बनता है, कहा करना चाही, लेकिन तो काम कहत ही। घरे में एक दाना अन्न नहीं है। अबहीं दुपहरे चलबे त का खाबे? गदेलो सब वैसे भूखे हैं। का बताई, दुख के तो बहुत बात यह है। जब से बियाह शादी भा, पहले तो मिले में रहे तो खर्चा चल जात रहा। अब अलग होइ गए, सारी जिम्मेदारी अपने ऊपर जान ला आइ गए। अब परेशान तो होत ही, खेती बाड़ी में जुटा ही, लेकिन कुछ होते नहीं है ऐसी। और प्लस जितना राशन गेहूं चाउर में नहीं लागत, ओसे ज्यादा तो तोरे मेकअप में लाग जाता है। बताओ, एक एक ठी लाली लिपस्टिक आजकल 150, 200 के मिलत है। उतने में तो 15 दिन के अनाज भराई जात घरे। तो ये हालत यह है। और बाकी ऊपर वाले के भरोसा रखा चलता है भाई। जात है लम्बरदार किहाँ, देखा अबे अगले दाई गए रहे तो लेहे रहे, अब देखा देत ही कि नहीं लम्बरदार। सारी टेंशन तो तोका हमरे लाली लिपस्टिक से पड़ी रहत है। अरे पहले घरे खर्चा देखा। अरे टेंशन न पड़ी रहे तो अउ का होए, तनी के तो कुछ कंट्रोल रखे सीखा। अरे ना लगावा, कतो शादी बियाहे में जात लगावा। अब घरे दुआरे में लगाए रहबू तो का हम वैसनो देखत है रोज, तो का मतलब है पैसा बर्बाद करे? अरे बहरे जाए बियाह शादी में लगावे तो चार आदमी देखिए तो ओकर कुछ मतलबो निकरे। घरे में तो हमका ई सब देखाए के रोज का पैसा बर्बाद करे। चला बाकी सब ठीक है जैसे है। अरे बना है तो लगवाई, बना है। हाँ? बना है तो लगवाई, बिना तो बना है। हाँ, वो बात ठीक है। कहत तो ही चला जाए जा, चलत ही हम देखे लम्बरदार के जात ही। अब जौन है देखा जाई है, जइहे तो ठीक है, चला। चला, उठा। आवा गुंजा, आवा। फरुआ लइगी तो फिर चली। चला, चला। चला, आवा चली। चला। लम्बरदार के घरा की है यार। हाँ, इहे तो बात है। बंद कइ दी गेटवा, नहीं तो भैया ठाकुर बाबा नहीं, तुरते दांगड़ी के चढ़े लात मारा। लम्बरदार राम राम। तोहसे सोझ सांगरी से का राम राम करे, समझा कि नहीं तू? आओ, बैठा चंदन, कौने काम से आया? अरे मालिक लम्बरदार, आप कुछ पैसा चाहे के रहा, घरे में खाए का नहीं है, जान ले एकदम। और कुछ दया देखावे आप, गांव के जमींदार हैं, ए गरीब दुखियों के सुने मालिक। घरे में एक अन्न नहीं है, लड़का बच्चा सब भूखा मरत है। आप थोड़ा अगर मेहरबान हुई किए तो जान ले, ये गर्मी में हम मेहनत ही करते हैं खेती में मालिक, लेकिन फिर भी कुछ नहीं हो पावत है। अरे चंदन भाई, पुरान धरोहर पैसा और लइ गया है, अब ओकर ध्यान है, अब अपन हिसाब चौपड़ा में देखी तो हम बताओ तो का। हाँ, अब 10,000 तोहार रुपया बाकी बा पुरान, आ एको पैसा देहा नहीं। आ तोहार औरत इतना खर्चा करत है कि एको पैसा बचावत है, तू कहाँ दे रामा पैसा? एक पैसा अबे न मिल पाए बिना पूरा पुराना चुकाए। अरे नाही मोर माई बाप, आप अगर ऐसा कर दिहे मालिक, हम चुकाए देबे, आप ऐसा जिन करे मोर मालिक है। अगर न करबे तो जान लो उपवास हमको सोवे पड़े लम्बरदार। आपके होते हुए आपके अगर गांव में अगर कौनो किसान अगर ऐसे भूखे सोए तो कैसे होए मालिक? दई दे, दई दे, हम 10,000 चुकाए देब मालिक, कैसो भी करके। ऐसा जुलुम ना दे कि भूखा मरे पड़ जाए। अरे, अब मेहरारू नहीं बचात तो का करे मालिक, बहुत लाली लिपस्टिक खर्चा करत है पैसा, 200-250 रुपये तो वही में चली जात। दे दे मालिक। मोर मालिक है मालिक, दे दे मालिक, बड़ी उम्मीद लेके आपके दरवाजे हम आए हैं। जान ला मालिक, गोड़ धरते तोरे, दे दे, मोर मालिक है तू। अबे तोहका समझावत समझावत हम परेशान होइ गए, ते मानत नहीं तो का हमार? हाँ, ते जैसा के मनई है, वही तो है, बस। अरे नहीं मालिक। तोहका कल के 20 दाईं समझाए, ते मानत नहीं, बस। चल। नहीं मालिक, जिन मारा मालिक, क्या? चल, जिन मारा। तो पैसा ना मिले तोहका। अब जब पैसा पुराना नहीं चुकाया, अब नए के दौड़ाया। नहीं, ना हो पाए, चला। दे दे मालिक। ना हो पाए भाई। मालिक है, दे दे। हम जाब ना बगैर पैसा ले जाब ना, मालिक है, दे दे। दे दे मालिक है, मोर अन्नदाता है, मालिक दे दे। दे दे। अब तोहका बार बार समझाए ये ना, मालिक नहीं, नहीं, मालिक नहीं। हाँ, हाँ, अरे, मन में है तो, अरे। मन में आना तो। अरे मालिक, अरे मालिक। ये नहीं मालिक। गरीबे के कहू नहीं होते, गरीब हो बेकार है। यह दुनिया संसार मा गरीबे के कहू नहीं बा, कौनो गुजारा ना है। भगवान सब पैदा करें, गरीब ना पैदा करें। रमुआ के मर्जी बतावा, हमका मार मार तो हमार करिहा नरम कर दे। अरे पैसे के लेहे रहे, अब एहमा मारे का जरूरत रही, नहीं देख रहा जिन देते। मार मार तो हमार हड्डी तोड़ी डाए। बतावा ले, अब ताई किसानी कैली तब टूटी हड्डी लेके का आदमी करे। चली देखी घरे अपने। हमरे चंदन गाँव है लम्बरदार, यहाँ पैसा मांगे लेके आवत होइहैं, जाबे बढ़िया मेला। अपन सिंगार के सब सामान लई लेबे, लाली ओली। ऐसे चाटो खाब बढ़िया से। लागत है हमरे चंदन आवत हैं। चुप रह तू, लम्बरदार मार के तो ऐसने हमार पिछवाड़ा लाल कर दे, तो हो ये मकान के हाथ पुकुर पुकुर करत क्या है। हालत ऐसने खराब है हमार, करिहाव तोड़ डाल। कुकुरो गाँव के बेकार हैं, भूकत रहा थी कुकुर कुकुर। आए, हे भगवान, आह, प्रभु। ला, ला, चंदन, कितना पाए पैसवा लम्बरदार, लावा। ला दे। अरे चुप रहा तू, तू कैसे आहा? गए हुआ मार मार के हमरे गाड़ी के हड्डी तोड़ी डाले एक एक थी। तोहका पैसा के लाग यह मार दांत नपुर के, लाओ, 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 चंदन कितना लाया? हमार मारी जोन जोन चढ़ा चढ़ा लात मारी। अरे बपई रे, पूरा करिहइया टूट गए। दिहिस नहीं पैसा वैसा। अब भियान कतो जाब बाजार उजार बनिया किया से जुगाड़ करबे त लाउब। देखा तू कैसो भी जुगाड़ करा, देखा छोड़िया ओड़िया में रखा होए, तई तुनी जुहाए के डाला कैसो। हम जाई तनिक नलका हाथ गोड़ धोइ ली, के बाद हमरे कुल करिहइया आमा हरदी तनिक पीस के लगाए दो। पसुलिया लागत है गड़िया के टर गया है हमरे, बहुत चढ़ा लात मारे है चंदा आवत है यहाँ, तब हम हाथ गोड़ धोए आई। हे प्रभु।